हम हैं यम, यम ही हम हैं। सेनापति। जी महाराज। हम जात ही पृथ्वी लोक। जी। ठीक बा? जी महाराज। और पृथ्वी लोक जात ही, जौन किसान बा हा, वही के प्राण हर के लेके आवत ही। जी महाराज। ठीक बा? ठीक महाराज। तब तक तू राजपाट पूरा, हाँ? जी महाराज। पूरा देख रेख करा। जी महाराज। ठीक बा? जी महाराज। अच्छे तरह से देख रेख किया, जब तक हम लौट के ना आ जाए, तब तक यहाँ से हिला जिन। जी महाराज। ठीक बा? ठीक बा। तो हम जात ही। हाँ महाराज। हम जल्द गए कि आए, हाँ? जी महाराज। ठीक बा ना? ठीक बा महाराज। हम हैं यम, यम ही हम हैं। अरे मांधाता, ए मांधाता, अरे उठबा? के हैं भैया आप? अरे हमें ना चीन्हा? हम तो आप ना चीन्हे, कहीं कभो देखे ना यही है। आप के हैं? अरे मैं चिन्हते नाहीं है। अरे जानत होइत का करे पूछी भैया। हम ऊपर से आवत ही, हम ही यमराज, हम ही हम हैं, हम ही यम हैं। प्रणाम महाराज, प्रणाम, प्रणाम। तथास्तु। तो का सेवा बा महाराज आपके, केथा बदे सेवा आए? वा ले नाहीं आई है। अब आपका समय समाप्त होइ गया। हाँ। कुछ ही क्षण अवर रह गए बा। हाँ। हम आपके ले आई है। चला स्वर्ग लोक ऊपर। स्वर्ग चलना है? हाँ। वो तो उसके लिए तो तैयार हैं हम। चलिए, आपकी कुछ सेवा कर दूं। आप आए हैं उतनी दूर से, चलिए आप घर में चलिए, कुछ सेवा करूं आपका, उसके बाद जो है आप मुझे लेके चलिए, आपके साथ में चलूंगा। कोई बात नहीं, हम प्रसन्न हुए। चलिए। चला, हम सेवा सत्कार के लिए तैयार ही। चलाइए। सेवा सत्कार कराओ, फिर तुरंत लेके चली। हाँ, चलाइए आप। महाराज आवें, चलो, आवें महाराज। चलो। आवें महाराज, आप बैठें महाराज, स्थान ग्रहण करें महाराज, बैठें। जवन करे के बा जल्दी जल्दी करा, समय ना रही। महाराज, हमार एक इच्छा बा कि हम अपने लड़कियन से 2 मिनट में कागजिया ना कुछ समय में मिल के हम आवत ही, ओकरे बाद लड़कियन से मिले कि आपके संगे हम तैयार हो जात ही चले बदे। ठीक बा। जल्दी से मिल के आवा। अब पहिले हम एका बंद कर ले यमराज के, तब कौनो न कौनो उपाय हम लगाई। हाँ। उपाय लगाउब, फिर ओकरे बाद हम आवत ही। अब यही में यमराज रहा ही। अब यमराज के हम फंसाए दिहे है। अब यह उनका मालूम पड़े कि धरती पे यह कैसन कैसन इंसान बाटेन है। हाँ, लड़कियन के बताए देई कि घरे ना जाए के बा, यमराज घरे में वही बंद के है। बताए देई फटाक से, का कह जात है? हाँ? अरे बाबू, कब है? अरे हम ई कहत ही, तोहई से का है बतावई कि हम जौन है यमराज आए रहे हैं, हमार प्राण हरई। अच्छा। और ओकरे बाद यमराज तोहई हम घर में बंद कर दिहे है। का बात करते हैं? बंद कइ के भाग चला आए यार, तोहरे से एक लगे, तोहरे से एक बतावे, और तू से जौन है, घरे ओरे जाया मत। ठीक है बाबू। और तू से घरे मत जाया, जब तक का ये समय पूरा न हो जाए उनकर, हाँ। घरे मत जाया। ठीक। और हमहू जौन है, जात है का ये बिटिया की हैं। ठीक है बाबू। ठीक बा? है बाबू, तब आप जाएं दीदी की हैं, हमसे जाते मौसिया ने चले। हाँ। घर और न खोला, हाँ, घर और खोला वोला मत कुछ। ठीक बा बाबू, हाँ। चला। हम हैं यम। मनुष्य बहुत चालाक निकला। और रात को कक्ष बंद कई के हमें चला गए। और बाहरे से ताला मार चला गए। कौनो मनुष्य के पाला पड़ा। मुहूर्त निकला चला जात, हम कौन उपाय करी? का करी? अब बिना प्राण लेहे अगर हम गए, ब्रह्मा विष्णु महेश जब पूछिहैं हमसे, हम कौन जवाब देब? कितना चालाक मनुष्य निकल गए। कहो रामकोप, हमार तो बहुत बड़ी बेइज्जती होइ। कहो रामकोप, हम मनुष्य धारण कइके शरीर आए हैं पृथ्वी लोक में, एकर जीव निकाले और तहाँ हमहीं फंस गए, हमहीं काल कोठरी में बंद होइ गए हैं। हैं? कैसे बहरे निकली हम, कौन उपाय करी अब? का करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत। हमें फंसा के चल रहे। हाँ भाई, हम 5 दिन बीत गए, अबे तक महाराज आए नाहीं। हमका जाए के पड़े भोलेनाथ लगे, कुछ उपाय करे के पड़े। त्राहिमाम, त्राहिमाम भोले बाबा, नाथों के नाथ, दीनानाथ, प्रभु प्रसन्न होइए, आँख खोलिए प्रभु। ओम नमः शिवाय। आयुष्मान भव। का भक्त, का बात है? प्रभु, यमलोक में बहुत बड़ा समस्या उत्पन्न होइ गे बाटे। कैसे समस्या यमलोक में आइ गे? प्रभु, यमराज किसी व्यक्ति के प्राण हरै गे रहेन पृथ्वी लोक में। और प्रभु, 5-6 दिन होइ गए, उनकर कौनो अता पता नाहीं न प्रभु, कहाँ बाटेन, कहाँ नाहीं बाटेन, कौने स्थिति में बाटेन, कुछ उनकर पता नाहीं लागत बाटे प्रभु। कृपा कइके आप कृपा दृष्टि से देखे प्रभु। शांति बनाए रखे, हम बतावत ही कैसे हैं यमराज महाराज। जी महादेव। ओम। यमराज तो बड़े घोर संकट में बाटे पृथ्वी लोक पे। वहीं ते मानधाता के जो किसान बा पृथ्वी लोक पे, ओकर प्राण हरै गए रहन न। जी महादेव। तो वो तो किसान बहुत चतुर निकला, वो तो यमराज के मकान के अंदर बंद कइ के और चला गए बाटे, और समय पूरा होइ गए मृत्यु के, अब ओकर मृत्यु न होइ पाए। महादेव, अब आप ही कुछ कइ सकत हैं, कृपा करें प्रभु, अब हम इमन का कइ सकित हैं? चिंता मत करें, हम जात ही और यमराज के छुड़ा के लेके आवत ही, आप चिंता रचिको जिन करें। आप जाएं यमलोक में, अपन व्यवस्था देखें, हम यमराज के लियाए के आवत ही। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। 5-7 दिन होइ गया, 8 दिन हमरे जिंदगी के धीरी। हम कौन उपाय करी, का करी, हमरे कुछ समझ नाहीं आवत। कैसे बहरे निकरी, कौनो उपाय नाहीं लागत बा। अब हम का करी राम? हे प्रभु, कौनो उपाय करा नाथ। हे ईश्वर मालिक, अब तो गलती भइन बे, कौन उपाय करी हम? अरे यमराज! अरे प्रभु आप, अरे त्राहिमाम, त्राहिमाम प्रभु। आयुष्मान भव। कैसे आप यहाँ पधारेन प्रभु? तोहरे नाते आवे के पड़ता है। अरे क्षमा प्रभु। तोहरे नाते पृथ्वी लोक पे आवे के पड़ता है। क्षमा नाथ, क्षमा। तोहई एक सिर्फ दिहा बाटे कि प्राण हरे करे ले वाला ड्यूटी दिहा गवा, लेकिन आप प्राण हरे नाहीं पावत मनुष्य के, और ओकरे बहकावे में आए के आप ये घरे में बंद होइ जाता है। प्रभु, हमसे बहुत बड़ी गलती भई प्रभु, हम ना जानत रहे इतना मनुष्य उ चालाक निकले प्रभु। चल, पहले बाहर निकले, निकले ऐसे। प्रभु। त्राहिमाम प्रभु, त्राहिमाम। अरे यमराज। हाँ प्रभु। इतने बड़ा मूर्ख होइ गया तू। प्रभु, गलती होइ गई प्रभु। मानधाता के प्राण हरण करे भी तोहे पठावा गया पृथ्वी लोक पे, वो तो तब तो दीर्घजीवी होइ गए, ओकर लंबी उम्र होइ गए। जो विधाता लिखे रहन उम्र, जौने समय ओकर मृत्यु होए के रहा, ओकर मृत्यु तो अपने मृत्यु से डाँक के परे होइ गए, वो तो चालाक आपसे ज्यादा होइ गए। प्रभु, हम ऐसे जनते ही नहीं रहे। आपको अपने पद पर रहे के बा कि दूसरे यमलोक में दूसरे केहू के यमराज बनाई? अरे नाहीं प्रभु, ऐसा अब गलती न होए प्रभु, हमार पदवी जिन छोड़ा प्रभु, हम ओकर बिना न जी पाउब प्रभु। हम अबकी बार आप छोड़ देते ही, माफ कर देते ही, लेकिन इतनी बड़ी गलती अब ना होए चाहे। अब ना होए, कबो आप यमराज हैं, कब किसकी मृत्यु हो, कहाँ होनी चाहिए, कैसे होनी चाहिए, सबको आपको ज्ञात होना चाहिए। और मनुष्य को बहकावे में आप कभी मत आइए। अरे भोलेनाथ, हे ईश्वर, अब ऐसन गलती कभौ न होए, जीवन में कभौ न होए प्रभु। हम जनता ही नाहीं रहे प्रभु कि ऐसन खेला हमरे साथे उ तुच्छ मानव ऐसन कइ दे, हम नाहीं जानत रहे प्रभु। हम तो सिर्फ खाए पिए के चक्कर में आइ गए प्रभु, लालच में आइ गए प्रभु। कहेन कि चला तोहें कुछ व्यवस्था कइ देत ही, खान पान कइ देत ही, आप यहीं आराम करा, हम आवत ही प्रभु। हमरे साथे धोखा भा नाथ, अब ऐसन गलती न होए प्रभु। जा, हम तोहें माफ करत ही, आपन राजपाट देखा और ऐसन गलती मत किहा। आयुष्मान भव। अब न होए, अब न होए प्रभु। जाए, जाए यमलोक।